के देखे उनका। अरे नहीं रो ना, पैसे ना लाता रे। और भाई, का हाल है? बढ़िया है एकदम। कहाँ रहत है हो तू? बेल्हा पा। अरे यार, बेल्हा त हमहू रही थी। कौनी जगह हो? हम? हाँ? घंटा घर देखा था। हाँ? हाँ, तो बस वहीं। यार, घंटा घर के लगे त हमहू रही थी। कौनी जगह है? घंटा घर जौन जेल वाला रोड है। हाँ, हाँ। बस वही जेल वाला रोडवा जो लाइनिया डकबे ना, हाँ। वहीं बगलिए रही। अरे यार, उहे त हमहू रही थे एकदम फिर। केकरे रूमो में रहत है? हाँ? हाँ। उहे बगलिए रहे, दुई तल्ला मकान है। हाँ। हाँ, उहे रही थी। अरे यार, वही दुई तल्ला में हमहू रही थे। उहे रहते तू? हाँ। कैसरे मंजिल पर रहत है? हम दूसरे। यार, उहे दूसरे में त हमहू रहे फिर यार। अरे यार, ई बतावा। हाँ। दूसरे मंजिला पा, हाँ। रूम नंबर कई में? 36। अरे यार, वही 36 में हमहू रही थे। अरे यार भाई, कहो भैया। हाँ। तू दो जने एक जगह रहत, कैसे चीन्हत ना है एक दूसरे का? यार भाई, हम दोनों जने भाई भाई यही टाइम पास करते, गर्मी में का करी? तू आपन काम करा यार। कहो भैया। हाँ? तब तो यार, जौन आता हुआ, जौन लैट्रिनिया है रूमवा में, हाँ। वो लैट्रिनिया में तू ही जात होबे। ना, हम ना जाई, हम तो खेते में जाई थी। खेते में? हाँ, बगली खेत है ना। अच्छा। हाँ, बंजर है। ई बतावा। हाँ। वही बेडवा पे सोते होबे जौने पे हम सोई थे। हाँ, हाँ, वही रही थी। यार, लेकिन यार, दिखाते ना यार। अब ना दिखाई था। का हो, तोने का बकवास करे है? कुछ ना, हम सब ऐसे मजा ले दी आखिरी गर्मी में। अच्छा। का बा बतावा? कुछ नहीं यार, कोनो यार वो आवत नहीं है ग्राहक यार। कौन ग्राहक? अरे यार। कुछ बेचत है का? अरे यार, जौन धंधवा हो चलता है, वो का, ओमन। अच्छा, यार। हाँ। ए भैया, ए भैया, तनी के गिने मर गया, रोइए कौन चला चलता है? ए साले, हम मर गई का, जो हियाँ रोवत है? हियाँ सही से बोला। अरे यार भैया, हुआँ कोई रोवे वाला ना, ना, मर गया है बेचारा। हाँ, 500-500 रुपये दे, चलत ही। 500-500 लागे भैया, हमारे साथ फीस क्या है, 500-500। तो भैया, रोवा 500 लेते हैं? हाँ भैया। हाँ। अरे, हुआँ छान ना उठवा ले जाए चलता है, बैठ के रोवन क्या है? अरे, रोवन भैया, दिमाग लागत है, ऐसे नहीं रोए मिलत। ऐसा करा, 250-250 ले ले। आगे कौन शब्द कह के रोवे के है, कौन शब्द कह के कहे के है, ये सब भैया दिमाग अब देखा, देखा पहले, अगर रोवे के स्टाइल बतावत ही, अगर उनके मतलब कि घरे वाले के नाम लेके रोवे के है, ओके अलग चार्ज है, और का कहत ही मेहरारू के नाम लेके रोवे के है, ओके अलग चार्ज है, हाँ। लड़का बच्चा के नाम लेके रोवे के है, ओके अलग चार्ज है, और कर्जा लेहे यहाँ, ओके अलग चार्ज है। सब पे रोवे के है। तो भैया फिर 500 से खाले ना लागे भैया। 300 ले ला भैया यार, 300 दिहाड़ी चलत दिन भरे के। चलो ना, तोहार ना, इनका 400 दे दिया। तो यार, 2 घंटा रोवे के है, 300 ले ला। हाँ, 400 बस। ओसे कम ना हो भैया, नहीं फिर जा दूसर के घेरा पे। तीनों जने मिला के 400 ना? ना है, 400 इनका, 400 हमारा, 400 इनका है। 1200। हाँ, 1200। चला भैया, अच्छा, चला चलते यार, जरूरी है। चला। रोवैया क्यों ना है ना? आवा। अरे, अरे भैया। का होइगा तोका? भैया, नाम का है? अरे, नाम है गजोधर। अरे गजोधर, भाई चला गया छोड़ के। यार, गाँव में बहुत मस्त लौंडा रहा है ये। भैया, इनके मेहरारू का नाम है? अरे, मेहरारू चमेला। अरे, चमेला छोड़ के चला गया था। अब के देखे उनका। अरे, नहीं रोना, पैसे ना लाता रे। अब का होए भैया तोरे घर वालन का? अब के हमका घुमाए रोज बाबूगंज। काहे छोड़ के चला गया है, टकला है का? भगवान यार, अच्छा आदमी बोला ले थे। हमारा इकलौता दोस्त रहने। बतावा ना, अब एक के खवाए पियाए भैंसा है का? अरे, अब बतावा, एक मेहरारू के घुमाए? हम घुमाउब भैया, टेंशन जिन ला। अरे, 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 5 दिन पहले 50,000 रुपया उधार ले रहे, बतावा, के भरे? ए, दो किलो बोल। जाबे भाई। अरे मोरे दोस्त। जैसे आदमी यार अच्छा दतुन तोड़त है, वैसे भगवान अच्छा आदमी जल्दी बोला। अरे बहुत ए भैया। ए भैया। भगवान काहे ना बोलाए ले रे यार, बहुत जाबे। अरे क्यों ओवर होता है? ए भैया। गर्मी ज्यादा, भात तीन दे दो। ना भैया, रोवा। अरे नहीं, 400 मिले का, 300 मिले। यार भाई, गर्मी यार, भाई, मर गया। आधा घंटा बचाए साले। अरे दोस्तों, चश्मा से लगा है। 5 मिनट और रुक भाई। कितना देख रहा है, देखो तो। कितना बढ़िया इंसान है। ए, रुक बे। ई का होता बे? 400 का है। हम जानते हैं, निपुर ना साले बेहोश हो गिरे, पानी छिट्टा ना मारे चुइया। ई सब के बे? इधर तक रोज ने भाड़ा लग गया है। बस 400 रुपये है रोज। 1200 रुपये दे। अरे देखा तो सारे की तो हमका मरा घोषित कर दे हैं। बेहोश भरेगा। भैया। और का यार, खेत में करे काम करे जो ना आते यार। बताओ, लुंगी सुंगी साले सब उतार डाए यार तू सब। अब हम भैया 400। चुप रहता यार, देखा था जी के यहाँ तो। अरे जी कहाँ, सिक्का में। खटे यही पसीने से देखा था, भीग गए सब क्यों। अबे तो 10 मिनट, 20 मिनट हो जाए तो भाई, 2 घंटा, 3 घंटा के बाद भरे। अरे यार, बता, बता, ये लगातार रोए, नाम साम लग रोए, ताई का होगा, कर्जा लग रोए। इनको 1200 दे। अरे तो भाई, 1200 देवाब तो काम। का करी, क्यों रोवैया ना रहन, हम कह लिया है, चली। कहो तो का सबका कोनो काम ना रहन, का चला आया भैया, धंधा। भैया, ये कम हुआ। भैया, पेटे खातिर सब करे के पड़े। रोवे बिना भैया, हमसे भाई पैसा ले था। चला, जाना निकल भैया, गया यार। तोरे मेहरारू खातिर रोए यही, और का कहती ना, कर्जा जो ले रहा 40-50 हजार, ऊ खातिर रोए भी नहीं भैया। ये हट बे, छोड़, हट। 400। साले ए। पानी सानी छेट्टा ना मारे भैया। भाई, बतावा ले। भैया, ये तो मार। ये सब पैसे ना खराब हो रहे हैं, हम नीक नीक रो रहे हैं। हम मार दे गिरा के बता दे। ए, एनसी ना बताए, उजड़ी खेती, पैसे निकाल, हम सब चल गए। भैया, एनसी अब ले ले पैसा, हमने दे। ए, दे ना। बोलाओ तू घर है। पकड़ यार। अरे, अगर हम ना दे। पकड़ यार। अरे, ए भाई, पैसा भैया, दे, पैसा। पैसा। अरे यार, कौन पैसा? हम तोका सबका जनबे ना करी, कैसे पैसा दी भाई? अरे यार, बोलाए के बाद ये सब होए। अरे, तो हम थोड़ी ना बोलाए ही। अरे, ठेका ली ना, नहीं, हम जाने। दे भाई, 400 दे चली। कौन हम ले रहे, बताओ, तो हुआ सगुर है नहीं। रेटवा तो हिन तय कर रहा है। 400 तो हम 500 कहत रहे। हाँ, 500 कहत रहा, 400 हम कहे, लेकिन 300 को कहत रहा, तो कहे, चला, 400 चला। 400 दाम के तू करा, समझा? ले ले, 400 ये ले, चला। लमको नोट मिली है। तब तो चला हुए लिया के। यार, कंसर में नहीं कर सकते, क्यों जाने बतावत आई हैं। ए, 10 मिनट और नहीं लेट उठा होते हैं। 400 रुपये भाई हमार पूरे। अरे, ए, चश्मा दे जा यार हमार। ए, कुछ है ना? नहीं, जा, जा यार, तू था भैया। अरे यार भैया, चश्मा लग चला गया, टार्चिया लग। अरे, जादू छड़ी है का ई? ये ले चले का, ले चल, ले चल। अरे ए भैया, रुका यार। अरे यार, चश्मा लग गया है, ओका लग चला जावे, देखा ना है, वैसो भाई। ए सारे टकलू, रुका भाई, हम बताई थी। कहो, तू चश्मा पाया? हाँ। हम तो यार जादू छड़ी पाई। क्यों रे? जादू छड़ी, सोना निकार। तो फिर के नाती बत्ती है। बत्ती है यार। जादू छड़ी पाई है। यार, ये तरफ देख रहा था ना, उसके मैं आला दिन का होता। चला, रात में काम दे, अब। बल्ब यह है यार, एमन। है यार। चला, भक्ति काम करो।